सभी सुहागन की जय। एक रहे सास को तो थोड़ा दूरी। एक रहे सास को तो, एक रहे सास को तो, ते ससुइयो पूजा पाठ करे छे, और पतोहियो पूजा पाठ न करे। ते बूढ़ा के नैहरे भाई गया, कौन बड़ा नैहरे जा गया। कहीं दुल्हन रच के पूजा पाठ कर ली। कहीं ठीक बा, उनके दुआरे गणेश जी के मंदिर है। कहें ना हम कह, कहें कि नहीं दुल्हन कह दूँ जरूर। कहें ठीक है। कहें जैसे हम लड़के बच्चे करे वैसे हम करें। कहें ठीक है। फिर जाए लगे, फिर कहें दुल्हन ऐसे झाड़ू पोछा करके पूजा पाठ कर ली। कहें भाई का तो वही दिन भाई पूजा पाठ करके यहाँ घर उठी, भाई लड़के को नून दे, नून के रोटी ऊपर से दी। गणेश जी कहिए, गणेश जी आओ तो आओ ना, हम जाते हैं दूसरे काम में, हम बहुत काम था। और गणेश जी भैया फुटू फुटू करके चला आए, खड़ा हो गया लोग, हाथ मुँह धोवाए, तेल लगवाए, गाजर लगाए, रोटी नून तेल चिपक दे दी जाए, मंदिर में काट काट के खा रहे हैं, खात रहे हैं। अब ऐसे ही रोज करे। जब अपन लड़कन के कहे तो कहें गणेश जी आवत हैं तो आवा, नहीं तो हम जाते हैं अपने दूसरे काम, और नहीं तो हम ना खाए। आवा जाए, हमें देर हो गया, आवा, बहुत काम बा करिए। भैया आई गए, फिर ऐसे करे तो बूढ़ा का 8 दिन हो गया, 8 दिन ऐसे की। जब बूढ़ा आवत है तो न झाड़ू, न पोछा, मंदिर में नीचे जो माला फूल चढ़ा के गई, सब कुछ ऐसे पड़ा रहा। कहीं का दुल्हन तोका इतना सवाचे रहे, तबो तोहरे ना समझ में आई। इतना तोका हाथ गोड़ जोड़ के पूजा पाठ कर दू, झाड़ू पोछा कर दू, लेकिन तू कुछ ना को कहें, जैसे हम अपने लड़कन के वैसे उन्हों के और ना करें। कहें तू कैसे किहे रहो, कहें हम किहे रहे, जैसे किहे रहे अपने लड़के वैसे नहीं। कहें ठीक है। तो भैया कहें कि चलो बिहान हमें कह के खाओ, कहें ठीक है। सवेरे उठने अपन काम धाम की, लड़कन के अपने तेल काजर की, मुँह धोवाइन, उनका सब रोटी नून तेल चुपट दे दी। लोग कहें, "हे गणेश, आवत हो तो आओ, नहीं तो जानता मेरे बहुत काम बा, आवा जल्दी।" तो लोग भाई मुँह हाथ धोइन, तेल लगाइन, और नून तेल रोटी चुपट दे दी, लड़की चिड़िया खाए लगे। बूढ़ा चंपो में पड़ गए, अरे इतना हम पूजा पाठ किए, हमारे हाथ में कभो ना खाए, अब आज कैसे खाते हैं? तो पूछे लागिन, सुविधा करी, गोड़ गिरी, कहीं कि बताओ कैसे बाबा, हमसे कौन चूक भई? कहीं कहीं अरे से भक्ति, और वो है निरीक्षण। वो जैसे अपने लड़कियन की वैसे तोहका कह दी, हमका की, जनाते जैसे बुलाई ना वैसे पूजा करी। और वैसे का काम भाई सबका पूरा करें, बोलो सावन मैया की जय। भगवान की जय। दीदी, सुपारी, सुपारी।